मैदा वैदा चलाइ जाए बढ़िया से, ओकरे बाद बोलाइ देत ही छोटकी सानी दे, अउर फटाफट एक जनी सूजी भूज ले, एक जनी लियावा बेला जा, साना जा, फटाफट गोझिया छान लेई, कि नाई? अब काल धनतेरस रहा, ग रहे हम सब खरीदे खरीदे, आज छोटी दीपावली है, समझा ना? आज न बने लेबू, काल फुर्सतै न रहे। अम्मा कहे आओ सारो साल लीपे का, अम्मा लीपत हईन। ए मझिलकी, मझिलकी, आई चीनी ऊनी ले आओ। कहाँ गई, गई ननकी? ओसे सूजी मंगाए रहे, अबे तक आई नाई लइके। बोलावा, कहाँ रह गई? हमें लागत ला दीदी चिनिया। सड़म्फा, ए त हमेशा गायब रहत हिन। सजनी बजनी में अपने कुछ रहत नाई मैदवा में हो, साफ रहा। मैदवा एकदम साफ है कि हाँ, हे, तू ला मैदा सानी ले, और आव रे हे सड़म्फवा। का बा दीदी? कहाँ रह गया ऊ? हाँ, हाला, ऊ उथवा में रहा डेब्बा में ने, उहे खोल के हेरत रहे, मजे सामान आए बे ने। हाँ, तो सामान आए न, दीपावली है। उहे हेरत रही, देर होई गई। अच्छा, खाली सूजी लिया, ऊ थरियवा के लिया है? अरे, बिसर गए। हाँ, यही बखरी में बाटे, जाए हर्ष लइके आवा। फट से थरिया लइके आवा। हाँ, चूड़ी उड़ी निकाल ले, लइ ले पानी, और ऊ जा पहिले तेल ओल लइके आवा। ए सड़म्फा, रिफाइंड तेल ले आऊ। जाई हम पानी उनी ले आई। हाँ, जा लइके आवा। तबै न सनबू, तू हाथे जिन लगाऊ मैदा, इसे भी सानई। ठीक बा। हमेशा तोहइन करबू का मेहनत? तू खाली बेलवाऊ, वहाँ गोझिये बेलत की चाहे भर भर आपन छानू, ना? सरल सरल काम हेरे रहा करा, इनसे सहस करावा। अबे जिन सानू, पहिले कुल मिले लू तब सानू। मोए मोए में बढ़िया से दे लू, तबे न गोझिया कुरुर कुरुर करे नगल लागे। एक जनी गई हैं, देखत हऊ भीतर आई गई, अब का करे लौटाई। इहे आदतिया हमें नाई निक लागत इनकर सभी के। हे, जा देखा तहारो कहाँ हन। के? कई दाल कतौ जइहीं जिन के का? अरे तोहरे जने और के? उनकरे नाम पे जवन बदामी मुस्की मारत ही ने। हाँ, अरे के बा? जब से आई है तब से देखत हऊ इनकर रंग कैसे बदला बा। अलग अलग किसिम क ओठलाली रोल लगावत हईन। हरी हरी एकदम। हाँ, आज बहुत लगाए हो दीदी। अरे थम लगाए है, हमार भतार यहीं रहत है। तहार जब से परदेस से आई टनटना न हो छोटका, का चाहत हऊ देवर यहाँ दाई बम्बई ना जाए का? काहे के ना जइहीं, जइहीं, दौड़त की जइहीं। हाँ, कमइहीं न त कैसे खर्चा चले ना। और का ना, हाँ। मजे खर्चा। आउ तू सड़म्फा। जल्दी ले गऊ तू तेलवा। 15 घंटा चिनिया खोला। ले। सड़म्फा क हाथ नाई उठत छोटका। अरे देखत हऊ तेल लियाई हईन। ए तनी अच्छी तेल। ला, पकड़ा। थरिया चला। पोंछ ले तू पहिले। जाए दे सूजी तो भुजाए ना बा, हाँ? चला। हाँ, भाई भुजाए करही हम डाल के ना। कसनाए थोड़ा। एक दिने चला हम सब पानी पूरी बनाई। हाँ। हाँ, सब जनी मिल के कि ना? आज छोटी दीपावली हो दीदी ना, काल बनावा जाए। हाँ, काले कुल बनाई खाई लू, ऊपर तो जरता परता हो जाए ना। हाँ, हाँ। तब? एक काम करा दीदी, अबहीं नहीं बनाई खाइल तू। पागल हऊ का? अबे एक ही बनवा खाइन तब से। हाँ, जनम हऊ रही। अब देखा, काल दीपावली है, काल सबेरे पनीर बने, सुरने के सब्जी बने। हे छोटकी, सुनी था कि सुरने के एक पल्ला कैसे लेत ही ने बना रहा। सड़म्फा के थक सहूर नाई ने, बस हबर लपेटे हबर रहत हिन, लबर लबर। जल्दी जल्दी करत रहो। कहत है ने, सुनी था सुरने के सब्जी ना खा तो छछोन्नर होबू अगले जन्म में। हाँ। और काजर ना लगाए सोऊ तब छछोन्नर हो। ए, अपने भतरा के पोती दिहू, नहीं भेज दू देवर खमही लगाई देबई। ए दीदी हो, जाई हम अपने बिटियो के खाना खियाई आई। हाँ, जा जल्दी से आऊ तब। ठीक बा। हाँ। खाए वाले के बेला नाई हो, लड़कियन के संगे जातू खेले, भूख नाई लागत का तोहरे? लागत है। हाँ, धीरे धीरे खाऊ, नाई त हम जांगर चोरा के आई मैदा बेलई बाबे। हमारा खाए के मना कहता। अरे का हो, कैसन रे मुँह बावत हऊ तू? बिटिया खियावत हऊ, अपने ललचत हऊ? हमहू खाए के मना कहता। ना हो, ओकर आए तो पहले तोहइन होरला। खाई ली? अच्छा, एका बजे तेजई है उहे। अब कहाँ ई कुल पियर और ई हरियर पहिन के चली है, ओठलाली जो है भर लगाई के? हाँ ना दिग्गाड़ू, तोहरे बदे सजिए का ता, काहे पहिने हऊ? अच्छा, हमें देख लू तो सज गयो। हाँ, तो और केकरे बदे सजबै? बम्बई से आए है जवन है, ऐसे रही हो तो का भा? हऊ तो हमरे। का लिपस्टिक न लगाई क्या? हम जानत है पड़ोसी के देखावे बदे रंगे हऊ है। जा नदीगाड़ू, अब सजबो न करत तोरे बदे। अच्छा खियावा, भूखान बाटे है। हाँ, खेलत रही 10 घंटा तब नाई। ओसे ज्यादा अपने मोहबाए हैं। कहता एक और खाई ले। अरे तो खाए ले, तोहरे खनवा है, बिटिये खाए। ए, इतना मर भक भाई हऊ, खियाऊ का पहले? खाए देता ही नहीं है, कहता न ओका खियाऊ। हाँ। नदीगाड़ू नहीं ते। एनहु कहे है कि खाई ले, खाई ले, लड़कियन संगे कूदत हन। अब की जाऊ मार दे ता टंगी टूट जाए। हाँ। आ ओहरो भौजी बुलावत हैं इन्हें, जल्दी से खियावा। हम ना जाबै, हम जांगर चोराई के आए है का खियाई बदे, हम जाई मैदा बेले ने। तोहरो भूख लग गई का? तो और का न? अच्छा। तू तो अपना उहे कराई खाई लिए होबा। एक कराई खियाओ है ना? हाँ, अब आइन के देह तक एक कराई हुरत रहा। जब कुल कराइए खाई ना, तो ये कुल कहाँ से बचा बाटे? रच्ची के रहा, बिटियो बदे धरे रहे। अच्छा, रखे रहो। देखा, खियाओ पहले बिटिया के, मोहबाए है। नदीगाड़ू। बड़े ललचाही मेहरारू भगवान। हम खाऊ ना देतन, भूख लाग बा। एक त एक भका भक मारे जाता है कुकुर के, नहीं कहता हम तहूँ खाई ले। मेहरारू की। करे, अपने बापा के संग भका भक मारे जाता है, सामने ही नहीं कहता है, अम्मी तहूँ खाई ले। ललचाही नहीं, जैसे बाप ललचा वैसे बिटिया ललचाही। या देखा, घपा घप मारे जाता है, धीरे धीरे ना हुराता है। अब हाँ ज्यादा करबू, खोरवा ही हुर देब तो। ले जाई? तब का करबू? लेके जा कराही में ना खूब बढ़िया भूजी ना आवा ना। एकदम लाल का करी। हाँ। हाँ। तोसे सबसे ज्यादा ही गुनी है। बोलू बीख, बिच्छी यस बोलू। इनका बोली ना निक लागत। इनकर बोली जैसे बंदूक के गोली चले ढिसकेव। अरे दीदी, बड़ा हबर हबर कर तू, पेटवा खौआन बा का एकदम? चुप रह तू, तोहऊ जल्दी से बनबू तबन जल्दी से खाबे। हाँ। ऐसे ऐसे लइके ऐसे ऐसे रगड़, खूब निक के मिलाओ। हाँ, सहूर त बा छोटका तोहरे। तब का बिना सहूर के बियाह शादी में नहीं कैली थे। हम सोची सड़म फोक ने तोहू लबलबहियै हऊ। अम्मा, ए अम्मा, इनता सुनबो नहीं करती, हरदम पलंग तोड़त रहती। का चिल्लात है रे? हे ये अम्मा, सुजिया भूज दे। सुजिया तोसे सबसे ना भुजात, तीन तीन चार चार जनी है उ। ओसे भी कनी का करत हन, उ चकई काटत रहे ना, उ कहत हन, "जा तू भूज के लइके आवा।" हमरे बुखार भबरच के आराम करत रहे त 17 जनी है उ, अब भूज नहीं पावत हो। हमें अंदाज ना मिलत ना, कितना भूजे के बा, कितना ना है। तो भले त बा, कराही उराही लियाबू, लाइटर वाइटर कैसे जलाई? लइके आते घर में से। 15 जनी हैं, बिना हमरा लपटिया ना होतई। धनतेरस के दिन जौन कराही लियाए रहे, वही नइकी लियाओ। ठीक बा। वही में गोझिया बने, ई नाय पुरानी लेहे आई। ले। चलत हो तो आने की नाय, हबर हबर काम एक नाय होते तोसे सबसे। एक जनी बूढ़ बुढ़ापा रहत ही न, कमो सैरा। हाँ, बूढ़ बुढ़ापा खात हन त बड़ा निमन लागत ह, कहत हो कि बैठे बैठे खात हिन। और कल जाई? अरे घिउ लियाउबो, एक एक चीज लियावत हो। घिउ कहाँ बा? अलमारिया में। कबो नहीं रे ससुर देखे ना है वो आँखी जैसे बनाए ना है वो। जहाँ ना लपटिया वहाँ बघार देत जाई। लियाउबो घिउ ना बहिनी, सोई गया वहीं जाए के। ले। गोझिया बनावे वाला धोए हऊ? नहीं। जा धो लिया बाबू का। और वैसे जाते दीदी के लगे रची। दीदी के लगे का जाबू? हमें बझाई दू अपनो चरू सरकू। जहाँ चूल्हा के बैठ जाना तहाँ बझाई देही और खसक लेत जइही। साना छोटका साना, मोइम देखा बनाता। तब का? नहीं तो और देई का तेलवा? हला ला देखा बाया और नाई दे। एक तो देखू सड़म्फा के हाथ उठत नाई। बड़ी मिर्चू खोई ही। ऐसे मेरे लड़कियन के सब्जी डाल देही ना, जवन छुलुक छुलुक कोने से कलछुल निकाल के देही। इन्हें कहीं चलाए के देही, ऊपर से पानी पातर दे देही। तब का? एके गई, एक मिली गई, लड़कियन के खाना खियावे। आई तनी हमारे लड़कियन खियाई दे है। इनाय का अपने खियाए कोहर कई देई। जब से देवर आई हन ना, उनकर हाल खबर नाय मिलता। पगलान है इनकी। सोचे थोड़ा आराम कर ले, तीन तीन जनी ये हइन, बूढ़ो जाके बैठिन मचक्का चढ़ के। तोहरे सबके सूजी ना भूजे आवत, अब देख ले अइसे भूजू। हाँ। अउ कच्चे जिन धइ दू, खूब लाल होए ना, तब एका निकार लिही ही थरिया में। हाँ। तब ओकरे बाद खोवा भूज के ही में सूजी नाइ दू, मिलाई देही। तो जात हो का? तब का करब, जात है, बूढ़ा के पठाई देब। ठीक बा। अब यही में खोवा नाई के बाद मिलाई के इम चीनी नाई दू, चीनी लियाई हो? चीनिया बिसर गए। काउ बिसर गए हो? तोहरे काउ याद रहत, खाली खाए के याद रहत, सोवे के। जाई ले आई, तू तो बर्बाद। कुल धरे रहबू तब ना। बरबराई थे बड़ा नेमन लागत है, सहूर एक पैसा के नहीं ने। जे करे उ बरबराए ना। अब वहाँ हट जाए रच के, कच्चे पक्का उतार के धइ देत जाइहीं। सहूर तो केथो के बा नहीं। ऐसे अच्छा तो हम अम्मा को बुला ले होए। हाँ, तो बोला ले तू कहे न। तो बोला, जाओ, बोलाए दा, हम तब तक चलावत रहत हई। हाँ, और कच्चे सूजी रहे ना तो उठाए फेंक देबे, ये बताई देत ही। हम बीच बीच में आउब देखत रहबे। अल्ला, ला, जा बोलाइ देत हई। उल्टा पुल्टा काम जिन करू, जैसे बताए है वैसे बताइ देहु। हाँ। आइन बड़ी। करही ना और इतना रोब रहे। इससे अच्छा तो हमार माई बाप रहेन। कैसे तोरे एक कनवा में गिर गया? उ तेल निकाले गए रहे ना, इस गिर गया। अच्छा, तो गिर गई हो, निकाल दे, नहीं ती हो एक के पहने हईन। सड़म्फवा चौका बेलना लियाओ। चूड़िया पहिन ले। पहिन ले अब। छुच्छे हाथे ना आए रहे। हले, हम तो सोचे थे ना, तो उसमें न कहा, तबो हम कह के बहाए रही, पर का करी? तोहइन ढेर करैला देखाता हूँ घरा में। सबसे बड़ी तोहइन त हऊ। कहाँ गइन बनरा? कैसन बनरा, कहाँ गइन? ओ नहीं दीदी। उनका बनरा कहत हऊ, मारा भी है बेलनवा लाए ना। का करी, ओ गई हन लड़किया खियावे। या, सान दे रे। हाँ। देखी। हाँ, सही तो साने बाटई है। ला चकई बनवा, बेलत जा। पनिया द हाथ धोइली। हाथ धोइली, जा नले पास धोइ के लियावा। हाथ धोइ लेई। अउ ओनहु बोलावा, हाथ धोइ के आवई। हमार त हाथ जना साफ ही रहत है। हाथ धोइ के आइए का चिल्ला? सरक छोटकी, चली आई नहीं तब से वहीं के खलिया भतारे के संग है। हमेशा देखबू भतारे सर बजी रही। हाँ, चीनी धरोहर। तहूँ त अपने भतार के लइके दे घुसी रहबू। हला। हे सड़म्फवा, यहाँ आओ जल्दी। अरे दीदी, खा सब तू। आओ रे, हर चली आओ। हे सड़म्फा, उहीं खोआ धरा रहा भूजू? कुकुर त नाहीं उठाए ले गया? भूजू नाहीं खोआ? नहीं। कच्चा खोआ आई रहा ना, उहो पकावे के रहा। अच्छा, तू जिन भूजा, जा अम्मा से कहि द, अम्मा भूज देइन ने। ठीक। हाँ, जा। कह के हम आवत। हाँ, कह के तू आवा, चकई उकई हम सब बनवाई ली। बेल के धरे रहब हो, बनवे में कितना टाइम लागे? हाँ, आई है ना बही के ना, भतारे कोठलाली देखाई के। अब त बनौबे करे ही, देखा, तू बोलत रहे, बदामी मुस्की मारत रहे। का हो? ज्यादा बोलबू ना बहन, चली जा, बेलौबो न करबो। हाँ, चली जाबई। हाँ। दीदियो ना एक काम अढ़ाई देथिन। हाँ, डाल। 10 ढोका तो बटबई। दीदी का इहे कुल सीखे चाहे। दीदा रोज बनइहीं, बनवा करई थे। कम करा। कम बा। अबहीं के पका खोआ। अम्मा, ना जी चिनिया अब। अबे पकाई दे। अरे नाई देत हई। नाही, अबे पकाई दे रथिया। अरे नाई देई। अच्छा डाल। थोड़े ना बा। चीनी नाई दे अम्मा, जल्दी जल्दी चला के उतारा। हाँ, हाँ, उतारा था। हम तब से भरी ले फटाफट। ला दीदी, बताई अम्मा, काजू, बादाम और किशमिश और ई इलायची उलायची कुल नाए है। चीनी उनी कुल डाला बा? हाँ। चला तब भराई चलता ही ना। एक एक कटोरी में पानी उनसे मंगावा है, कहू जनी मैदवा लइके भाग रहीन, कहाँ गईन? अबे लौटिन ना आई। मैदवा ताई बाबा कहाँ गईन ओन? बोला तू दीदी तो हैं, पानी उनी आरी आरी पानी लगाई देबे तब ने चिपके। हाँ। हाँ, उहई तब ना। बोला तू ना। ए छोटकी, नयके घरे में गईन सोवई, बखरी में नाई जातीन। बखरी गन, हाँ। भतार आई बता और पीछे जावा, बैठे दे। इतना आई के हम ला दीदी पानी। देखो, हिम जिन गिराई दी तू। नहीं तो वह वही हाँ, बघार देई ही। हे बिट्टी रे, छोटकी, एके और मशीन रही, हेरे होतू तो फटाफट बन गए होतई। हे नहीं, वैसे तो नहीं हेरते। के का? हाँ। सही कहता है तई। नहीं तो भेजबई करई। वैसे भी जाथिन 10 घंटा वहीं रुकी रहथिन। अपने सब ढेर बोलत हौ, जेने तू से ना जा तू अपने भतारे के लगे का? का करई? ओलियान रही एनहु से त हम कहत हन। देखत हऊ चापा की गया। ए, निकल जो रे, निकल जो रे, निकल गया। कितना बढ़िया बनत ना। द एहर करा थरिया। दीदी के, दीदी कुल बढ़िया बनावत है, नहीं बनावे के हो। हाँ, सही कहत है, बझावा दीदी के। थोड़ के पैथन ले आवा घरे में से जा, हम सबे बनाई बनाई। एक काम करा, तू से मिल के बनाई ले, अउ हम छोटका जाए गरम गरम छान लेई। देखत हऊ संझा होत अटई, आ सब घेरत है, सबके देख पर जाए। अरे पहले बनाए लेही ना। हाँ। ए दीदी हो, देखा आवत है ना। तो सब आवत है, तब कहत है, भीतर चला, हम सबे वहीं बनाई लेवा जाए, जहाँ खउआ भूजत रहन कि नाई हो। तो इही बनाए ले पहले गोझीवा। हाँ, तो तू से बनाई ले, हम औरो छान लेबे, फटाफट बनवा। पैथन ओथन लिए एक दिन है से के जा। ठीक बा। हाँ। जा पैथन लेके आवे जल्दी से। मशीनिया में लगाउब ना तो छोड़े कैसे? और एक और मशीनिया हेर ले। पहले पैथन दई दिहू। इसे भी जौना कमवा करत हिन छोटकी, तौना एकदम ढील हो जात हिन। माछी लागत है। एक रजके पैथन नाई लेके बैठी हैं इन्हें। और इन्हों दीदी ने सान देही खूब, कुल सान दी। कहन करे से, हे बड़ा महकत रे, अगबई खोवा खोवा महकता। देखो, उठाई डाल मत लू मुँहवा में। पागल अहू का, डाल ले मुँहा में, तनी नाई ललचाही है। नैहरे में खाते पीते घर से हई हम। उ तो देखाते ही बा। दिखाए का? धरा। चुरवा ना और घचा घच बेला, इही गांजा जिन चपक जाए कुल। तब का ना बेल बेल वही रख देत है इन्हें कुल। चूड़ा फूड़ा दका लाद ले जात हू दुनिया भरे का। जेठौते के देखे हऊ तो हऊ सही शौखिनिया न हू मार। इतना दिन तो हऊ से नाई पहिनत रहू। आपन आपन भतार आई जइही त ना इतना लादत जाबू। उन्हीं ढेर लाइन मारत हू, नटवा ढेर निक बा का? दीदी, तू हम कैसे बोल दे? एक बार अही एहर बैठी, एक बार अही ओहर बैठी। हाँ, पागल अही जनतू नाई। ई चिगिद्दी बेले हऊ कैसे अमाए के बेले बाई। नान नान। या देखा तो बिगड़ जाता। पैथन ही बगले धई देता ही। लगाए लगाए आराम आराम से खूब बनावा। गोझियो वाला लेहे आओ तू ना। हे तू काहन छोटका अगर मिल जाए त नगद बा। ओका हेरे के पड़े ना, बक्सा में बा, बहुत अंदर बा। एके अपने स्टीली के रहा बड़ा नगद के। हाँ। चला इतना ल बनी गे, सोचत ही हम औरे जाई छान लेई हो। देखा कितना ल बनी गे बा बया, ला धरा। हाँ, बन तो गवा बा। मजे के होई गयो, अब जाई हम सबे, हला तू बनाई ले। ठीक बा। हाँ। चला हम सब छान ली, थरिया उठाओ दा। तेल गरमाए, अबे छानब छुनब, पकड़ा, चला। चला दीदी। तू से अपन बैठ जा ना। हे राम, थक गए खात की सब आई जइहीं, अढ़ाइये भरे के चाप लेइहीं, बनवत की केहू नाई। सहले काम हेरत हिन दीदी, बहुत अथा हइन, हमें सबके कहत हइन के तू एक जनी बेला, एक जनी भरा, हम जात हई छाने। जा रे तू। हे छोटका, हाथ तेलवा के डब्बवा दे डाली गरमाई। ना दीदी। इतना ही बा का, कुल डाल देता ही, कितना बटबे की है त। तो और का ना, कुल डाल दे। ये दीदी, पानी रहा यार। लाग रहा का? ए, चला। करहिया में लाग रहा, छिट्टा मारे जरूर जाबू। अच्छा, जाए दे, वहाँ लाल होई के जर जाए, इतना ना डराइत। मेहरारू के जनम पाए है, बनवत खात ओहर पर्र मार देई, और छनछनात वेश डरात हऊ कबहाँ। तो हऊ गजब बाऊ छोटका, हऊ छानई वाला का भवा? का? जवन एक कलिया इतना रहा खरीद के लियाए रहू। ऊ? हाँ। बा स्टैंडवा में। स्टैंडवा में बा? तब जा लइके आवा धीरे से। ओसी छाने बढ़िया रहे, तेल ओल झर जाए। ठीक बा। हाँ। तो हऊ से बेहो फटाफट बनावा। सड़म्फा, तेज तेज बनाऊ। काहे के कि ना फटाफट गोझिया होए, जहाँ तेल लाल बा, तहाँ दनादन भा। फट से चली बनई ले, दुनिया भरे काम बाटई है। हला दीदी। देखत हूँ कब का हम सबे लपटिया ना, यो कवन बेला होई गवा। धोए रहू ना? हाँ, धोवा। हाँ, बा। तब नगद बा, जानत हू है, भक्ति नोक्ति नहीं, अम्मा उम्मा सब जनी खइही, तो साफ सफाई से न बनौबू त कहीं फुहर है। तब जानत हू तऊ ना। लाल होई दे थोड़ा करई, तब से उसे जना बनवत है। एक तो कौनो चीज बनवा चुनवा माछी घेरे लेथिन दुनिया भरे का। मछिया सूंघत रहथिन ना, काऊ काऊ बा। कहाँ गन तोहरे ओ? बाएन कहूँ लुक लुकात होइहीं। त का तोहार धोती पकड़ के बैठे? लुक लुकाइने चार दिन बिदा आई हन गाँव देश, गहोही दोस्ते नोस्तेन से मिले, दीपक ऊपक से। तो हाँ। का दीदी, बेइज्जती करत रहत हू हमेशा हमार। तहार का धोती पकड़ के बैठी हैं क्या आप देवर? हाँ। पूछत है कहाँ हन, कहत है लुक लुकाई गए हो, ऐसे बोल जात है। आज तक हम अपने देवरे का ऐसे नाई बोले, और तू ऐसे बोलबू ना तो ई में से नाई कैसे छुआई देबई। देखी रच के भवा कि नाई तेलवा। हाँ, होई गवा बाबा। होई गवा, डाल। मध्यम आँचे छाना, तबे कड़ी कड़ी खूब निक निक होए। हला तू हे थरिये पोछा, पानी न लाग रहा है रच के। रुकी जा, ओसी जिन पोछा, देत ही नया कपड़ा बा। ला। चला पहिले ग होई फकाफक। उसे बनवत है न बेवा। बनवाई दो नहीं सबे के बनवत हईन त। पोछ दे, पानी नाई लागबा, झूर होई गए। हाँ, नगद पानी लाग रहे ना, त मेहराई जाए कुल ना। देखा कितना निक निक गोझिया होता टाई। अब कौनो चीज बन चुन जात है त अच्छा लागत है ना। रान परोसी सब कहीं कि हे देखा हो, इनकरे ओरी अबहीं बन गे गोझिया। बना चुना रहे तबई न। अब बनई चुनई आज लेबू खलिया, जब काल फिर थोड़ो बनवे के पड़े। और का दीदी, बहुत काम होई जाए। ये देखा, सड़म्फा बहुत तेज खाथिन, उनसे बचाऊ, डब्बा भर के धई दिहू। एक काम कर तुम दीदी हो, कपटिया में धई चोरा के एक डब्बा भर के। हाँ, और का, आधा धई देब, अधवा खियाई देब। हाँ। हाँ। आ देखाऊ जी, नाई तू गो सट्टस मार दे तब काबू। कतौ तू ना मार दे। का दीदी, हमें खाए के रहे तोसी मांगब कि जा चोराई ले? कवन भरोसा, जब हमरे नैहरे ढूंढी ढूंढा आए रहा, लेड़ुआ आए रहा, झटक के मार दुहू, और त ई न मार देबू, ई त गोझिया हवई। कब्बे से मुँह बाए हऊ, देखत ना यही, सानत रहे तब मुँह बाऊ, लड़के खाना खियावत रहू, देवर कहत रहन मुँह बावत रही। ऊ हमरे भूख लाग रहा त का करी? तू तो खाई जात रहे त लिया चली गया, ऊ चला बेला। चला बेला। और लीपई पोतई के बाद हाँ घूरे दिया देख बाटई। याद से बताऊ, छोटी दीपावली है ने? हाँ। हाँ, सब जगह दिया आजौ धराई जाए, कालौ धराई जाए। सरसइये के तेलवा अम्मा पेराइन कि नाई? अबे नाई, घामे डाले रहन, होइ सकत पेराई ही। हाँ, त कब पेराई ही? दीपावली के दिन पेराई ही क्या? कहि दू उन्हें पेराई ले ही सझवल जाए के। उन्हें तो रोज कही थे, कहाँ जाबे करते। अपने उनका कहि दे, वो सुनही। तू कहि दू दीदी हो। चला, हमहिन कहि देबे, मन का बा। हम कहे थे ना, तब ना आ जाते, जब उनकर माई कही ना, तब जाई ही दौड़त दौड़त। काहे ना आई? कितना लाल लाल निक निक होत ना छोटका। ए दीदी, बहुत बढ़िया फूलत है। हाँ, कहाँ गए झन्नवा? इहिम निकाल के डाल दे, तेलवा झरत रहे, तब से दूसर घान डाल देबे कि नाई? हाँ दीदी। तू इतना डेरात हू, बगले झूठे बैठी हऊ। एक काम कर, तू उठ के चली, जितना डर लागत ये देखा, तेले छिट्टा गवा है। आ तो वही के तोरे ऊपर त नाई गे ना। हाँ, बा छुआई फुआई देबू, जराई देबू, थोई गे। मनत कहते जराई दे, ई साल भरे त्योहार का कहू है? कुछ नाई, का कहे, हम कहाँ कुछ कही थे? हाँ, कुछ कहू है तब। देवरान हऊ प्यारी प्यारी हमार, इतना डेरात हिन है। हाँ, नहीं त अब ऐसे जार दे पाई है, बहुत डेरावे। हाँ, ही बदे बोलाए हैं, बैठाए हैं, जही जराई देई। नाई कुछ करत नाई हो, एक काम करत उठ जिंगे ऐसे ना। दका देवर दौड़ावत हन हो। आवे दे तू न। अरे छना ताटे झूठे ही आवत हन, ये वहाँ ललचा हम कि ना। तहार देवर हन। हाँ, देवर था भाई के। गरम गरम का बनत हो? ये चीख ले का है? हाँ, एके खाब, देखा बढ़िया बा। ले मर भक भा है ने, भा नाई तब से भराई लागेन। और तो हऊ हो, भतार देखू बगले, हाँ, ले खा, ले खा। त का भा दीदी, भगवान त ना हुआ है? तब भगवान ही हन की? त देवर हन, का भा खाई ले हन त? का भा खाई ले? नहीं भगवान भा हन, ये नहीं बिहान पूजू। अबे छूते ना, गरम बाटा है, खाऊ ना। त का जरते ही बरत राछत भा आया? पगलान है। देखत ना, यहू एस ललचा बान, हथों में हाँ, काहे नाई? दे दे, दू ठऊ ले जाए, बेडक निचवा धई दे, तबे ने तू जा। अरे, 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 अरे। दू ठऊ लेबे, एक ले खुदे जो है। नाही, बेडक निचवा धई दे, न चपही। अला ला, इहे न ले बांगो। द धरा। अरे, लइके भागेन। देवरऊ ना हमार एकदम पगलान रहत हन। एकदम राम लक्ष्मण के जोड़ी बा। ऐसे माँ सैया है ना, ऐसे ये। बहुत अच्छा लागत है यार, छोटका उत्तम खाली मजाक करीत है। त का भा लइके खाई लेन है? अरे का दिक्कत बा, दुइ चार ठउर दे दे, उत्तम हंसी मजाक करे है। अब देवर से ना मजाक करी त तोहसी करी? कहाँ पावत हन परदेस उरदेस में? अच्छा, एक काम कर, जा देखा सड़म्फा बेले हइन। ठीक बा, हाँ, जा, उठाई लियावा बेले होई त। ठीक। तब से हम छानत ही। अरे वाह, कितना लाल लाल होत आटइ, एकदम बुलबुला उठत आटइ। देखे में कितना अच्छा लागत, मना कहत देखत रही। ला दीदी। इतना ही रहा का? हाँ दीदी, इतना ही बा। अच्छा, होइ गवा कुल? हाँ। चला नगद भैया, हम पूरा छाने ले है बढ़िया से। हाँ। और चलत ही पूरा निकाल लेबू, थरियो भरी हे वाला रोपा, एम्मे निकाली। हाँ दीदी, निकाल। हला दीदी, उ बच गवा रहा, सूजिया खतम हो गया, नमक पारा बनाई देहे। अच्छा, नगद किहू। चला सड़म्फा, तोहरे दिमाग त बा। हाँ दीदी, हम सीखे रहन नहीं है। हमहू तो। कैसन गिराए हऊ? अरे ऊ का करबू, एक जने आए रहन है, खाए के गयन। अच्छा। इनकर आदमी। जुठार के गए। देवर। डाला, सटावा। एतना ए डेरात हिन सड़म्फा कि का कही, देखा कहाँ पकड़े हइन। डेरइहीं ना तो जरबो करी। हाँ, सोचत हिन जर जाब। अरे हम पागल है, इन्हें जराए देबै? हइन त हमरे बहिन समान, भले देवरान हइन। तोहार कौन भरोसा, चाहे तू जराइन दे। अच्छा, हमरे पे नाय भरोसा बा, तू उठ के चली जी ऐसे। ऐसा लगा पड़ोसी है ना, ऐसे बोला। हाँ, उहइ चीज है ना, देख तू ना कैसे बोलत हिन। चला हम जाते हुआँ कुछ सामान वामान। जा, जा, कुल हटाइल फटाफट, होइ गया हमारा, लास्ट है, अब बाओ नाई। तब ठीक बा दीदी, बनाई ले, मऊ जात है। हाँ, जा, जा, तोहूँ काम कइ ले। फटाफट हम बनाई लेब त का करब, केतना रहिन गे बाबा। चट्ठे बा निकाल कोहर कइ देत ही कि तोहरे से भरोसे है। हमरे ओ कजनी के यहाँ गन देखात नाई हन। फटाफट होइ जात गोझिया। तेलउ पूरा बच गया, बेका धइ देब एक डब्बा में। बिहान हवई पनीर सनीर बने यूज आइ जाए। हो ताटई गरमा गरम होइ जाए, तब चली धरी हमहू फट से। का रे? आइ गया, नाम लेते ही शैतान हाजिर। का बनवत है तैं? गोझिया बनवत ही। अरे मोरी माई। जैसे देवर मरभक, वैसे तू मरभक। भका भक मारे लगे। काहिन बिना बनवत है? ए, त ऐसे जुठार देबा रसोइया में बैठ के, यही कुल हमें आदत ना निक लगता है। कहाँ खोआ पाई गऊ? हाँ, आइ रहा बाजारे से, देवर लइके आइ रहन ना, ए कमाई के आई हन बम्बई से त लिए ही न। बहुत नीक बा। अच्छा, छू छा जिन मचावा। हमार बुढ़िया बहुत साफ सफाई वाली है। ठीक बा, तू बनवा, हम चलता ही तनी खा बैठ के ना। इतना ला। बस इतना। अबे देवरानियन जनही त का कही? नदी ग्याड़ू। लइके गयन कुल मरभक बहन है। ऐसे दुई जने खाई लिहन त हमसे नादिक तरे तो पाई जाबई। जना हमार आदमी रहन कुछ कही नाई पाई। ये देवर लइ जातन ना, इहे तेलवा ऐसे छिटकार के मारी जर जातन चट से। चला जना कुल होई गवा, नमक पारा रच करे हइन, इहउ छान देई। कहाँ गऊ हो खड़ंजा, सड़म्फा? सब जनी आवत जा। का भा दीदी? अरे दर्शक लोग के हैप्पी दिवाली कही दे। Happy Diwali guys. Guys, हमार सबके तो गोझिया बन गया, आप सब एक बन गया कि नाई, कमेंट कइके जरूर बताई दिहा। और के के बाजार से मंगावत है, उहउ बताई दिहा। और कैमरा चलावत है नादी आदि, आप भी आ जाओ, आ जाओ दौड़ के। जेका जेका खाए खोया खाई ले। आवा हो तो हूँ, आई जा। देवर बबुआ। चला भैया, तू सब जावा तबे हम सब खाई पाउब, नहीं तो नन छौंकतई बघारत रह जाई। तो गाइस, हमारे टीम और हमारे परिवार के तरफ से आप सभी के हैप्पी दिवाली। दिवाली गाइस। एडवांस में कह दिया जाता है। एडवांस में धनतेरस और छोटी दिवाली, बड़ी दिवाली, सब शुभकामनाएं। बाय। Bye bye. जे जे वीडियो देखे पसंद आई, लाइक कई दे, सब्सक्राइब कई दे, कहत जो हो। लाइक कई दे, सब्सक्राइब करा। और शेयर कई दे।